बाबा आवत रहे माई जी के दर्शन करे। हाँ, हाँ। और रस्तवा में से बेटौना माई पता नहीं कहाँ हेराई गया, बहुत भीड़ रही रस्तवा में। कैसे हेराई गया? हथवा पकड़े रहे, पता नहीं कहाँ छटक के चला गवा। टेंशन न ला, माई के ऊपर भरोसा रखा, सब मिले। माई के ऊपर भरोसा है बाबा, आपके कृपा है। माई के ऊपर भरोसा है, मगर हम दर्शन तबे करब माई के, जब हमार बेटवा मिल जाए तब। टेंशन न ले भैया, पूरा माई पूरा गाँव देखभाल करत हैं, तोरे लड़कियो मिले, टेंशन न ले। हम जनते हैं, मगर बाबा कुछ कृपा करा, हमार बेटवा मिल जाए। अरे मोरे माई रे, हमका काली माई सपने में आया हाँ। का बताई? ए, ए, हमका काली माई सपने में आया हाँ, कहत यहाँ बिटिया, बिटिया तू कमेटी बनाउब शुरू लगाए दू, दर्शनो करे हमार न आऊ, घमंडी होई गऊ। हमका दर्शन करे लिया चला। चला ठीक बाटे, कल सुबेरे हम तोका दर्शन करे लिया चलब। अबहीं सोवा, ठीक है? सोई? हाँ। अब हमरे नींद आए ना। बहुत दूर है काली माई के मंदिर, अबहीं चलब ना, रास्ता में बहुत दिक्कत होई जाए। चल ठीक है, सवेरे लिया चले, हाँ? हाँ, हाँ, सुबेरे तोका लिया के चली थी। ठीक है। बिट्टू क माई, ए बिट्टू क माई, राती में कहत रहो, अबहीं तोका सुनाई नहीं देता, इतना देरी तक मेकअप करती है, हाँ? चला, देर होता है, निकला जल्दी। का भा? राती में कहू दर्शन करे चले के बाटे, अबे तक तैयारे नहीं हो पाऊ तू। तैयार होइ गए, चला। गदेलवन कहाँ के, उन्नो बुलाइला? हाँ, बाटन उधरो हइये, बुला ले। लेके आवा। कौआ उड़। कौआ उड़। बैठ रे, काहे तैं उड़त हा? बड़वार भैया ही मारत चपाटा। अच्छा, अच्छा, खींच के। भैया, बैठा, बैठा। चिड़ै उड़। चिड़ै उड़। सुग्गा उड़। सुग्गा उड़। कबूतर उड़। कबूतर उड़। हाथवा पहले निचवा रखबे। अच्छा, अच्छा। हमका तरकीब बतावे के, लेकिन तू बताओ ता, चला। तोता उड़। तोता उड़। छोटका भैया, बड़का भैया, अरे कहाँ का तहा? चला, दर्शन करे ना चलबे का काली माई के मंदिर पे? अरे यार, चलबे उठबे का हमरा मुँह चला, हुआँ मेला लाग, चल। चला, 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 चला। चला, तैयार कर दी पहले। चला, सब जने जल्दी जल्दी तैयार करी, चला मेला देख। आ गया, आ गया रे। हाँ, आ गया, आ गया। चला यार, दर्शन करे चला एक बार। चला। चला, दर्शन करे चलो, दर्शन करे, चला, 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 चला। बेटवा, अरे हाथ पकड़ ला, नहीं बहुत भीड़ या, हेराई जाएगा कहूँ। हाँ, हाँ, पकड़ लेते हैं। हाथ पकड़ ले। पकड़े। चल रहे, मेला देता है। भैया, इनका पकड़े रहे, हाँ, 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 चल भाई। आराम से चला भैया, हाथ पकड़ के। ठीक है। भीड़ बहुत ज्यादा है। भागा जाता है आगे आगे, ठीक से पकड़ा। जल्दी, जल्दी चला, छोटवा चला। ज्यादा चंट होई गया। जल्दी, जल्दी चला, क्या बात है, बताओ, बताओ। भागा जाता है आगे आगे। हेलो। हाँ भैया, भैया, कहाँ जाता है? कहाँ जाता है? जात रहे यार, मेला देखे। चला भाई, मेला दिखाओ बाबू, चली गोली खेलते हैं। चला, चला, गोली खेला जाए। हाँ, लगा दूंगा खेले हो। रुका, तुहूँ ले रुआ ऐसन का लिया या। घूंघटवा काढ़ ला भैया, अरे हमरे चाचा, अरे देखा तू ये। घूंघट काढ़ के चली? और का, बहुत बेइज्जती होएगा ना हमार। अच्छा, चला ठीक है। घूंघट काढ़ के चलब, चली भराइन परी ही। चला, मेला ले तो ता, मेला देता ता तो। अरे ननकवा कहाँ गा? कहाँ गा? अरे राम। पकड़े रहा, कहाँ चला गया? तोका कहे रे, पकड़ ना पाया? अरे हथवा में पकड़े रहे, ऐसे कुछ झटके से, लेकिन हम ध्यान ना दीन हमू। चला, का पता? हेरा जा, तोका बताओ, चला हेरा कहाँ गा? का पता? अरे हथवा में पकड़े रहे यार। अरे मोरी माई, हमार बेटौना कहाँ चला गा राम। काका रुका। हाँ। हमरे छोटको बेटौना के देखा का? नाही, हम तो ना देखे, हम जाई अपने काम धाम में जात है कि। जा, तू कौनो काम करना, जा। चला जल्दी, चला, जल्दी। चला, चला। भैया, जल्दी नहीं दे। जाते मेला देखा है, जाते मेला देखा है। जय माता दी। काली, जय माँ काली, जय माँ काली, जय माता दी। ओ भैया, भैया जूता उतार दे ही और बात चला ना। चला, चला। जय काली। बाबा पा लागी। जिया बच्चे, जिया। बाबा प्रणाम। जिया। बेटवा गोड़ छुइला। बाबा प्रणाम। जिया बेटवा। पालागी। जिया, जिया। बैठो बच्चा। और भैया कैसे आया? बाबा आवत रहे माई जी के दर्शन करे। हाँ, हाँ। और रस्तवा में से बेटौना माई पता नहीं कहाँ हेराई गया, बहुत भीड़ रही रस्तवा में। कैसे हेराई गया? हाथवा पकड़े रहे, पता नहीं कहाँ छटक के चला गवा। टेंशन न ला, माई के ऊपर भरोसा रखा, सब मिले। माई के ऊपर भरोसा है बाबा, आपके कृपा है। माई के ऊपर भरोसा है, मगर हम दर्शन तबे करब माई के, जब हमार बेटवा मिल जाए तब। टेंशन न ले भैया, पूरा माई पूरा गाँव देखभाल करत हैं, तोरे लड़कियो मिले, टेंशन न ले। हम जनते हैं, मगर बाबा कुछ कृपा करा, हमार बेटवा मिल जाए। मिले, मिले, माई के ऊपर हाथ जोड़ के भरोसा करे रहा बस। जात रहे मेला देखे, अम्मी पापा अरे सब बिछड़ गए। काली माई, कैसे मिलब हम? काका हो हमके तू रहिया बताई दा, बानी भुलाइल तनी घरे पहुँचाई दा। ना जानी गौआ के नाव, एगो काली माई बाटी हमरे गाँव हो, एगो काली माई बाटी हमरे गाँव। का बा रे, काहे रोवता? अरे हम जात रहे मेला देखे। हाँ। तो अम्मी बाबू मेरे सथवा रहे, उनके हाथ छूट गए। हाथ छूट गए तो मेला में जानत ना आया, भीड़ लागी। हाँ। तो पिता घर कहाँ है? हमारे घर है, चला बताओ तही। चला, चला हाथ पकड़ ले, नहीं अबकी बिछुड़ जाबे ना, साले घरे ना पहुँचाओ, चला। ठीक है। काका हो हमके तू रहिया बताई दा, बानी भुलाइल तनी घरे पहुँचाई दा। पहुँचा देब, तनी आराम से चला, चल ना पाइत हम, ठीक? ना जानी गौआ के नाव, एको काली माई बाटी हमरे गाँव। ओ, एको काली माई बाटी हमरे गाँव। का हो बचवा, ये का मंदिरिया? हाँ काका, ये आ, पहुँच गए, हमका याद आवत है। याद आ गया? हाँ, ये घंटी लगी रही, ये आ। जा देखा। चला काका, तहाय हम गोड़ गिरता। खुशी रहा, खुशी रहा, अपने मकान पे पहुँच गया बच्चा, जा। पहुँचा दे, बहुत बहुत, बहुत बहुत धन्यवाद हो। बस, वह बहुत है। तोरे दू ठे लड़के हो जड़ुआ। नहीं, अब ना होइहैं बच्चा। अच्छा, जात ही। जय हो काली माई, पहुँच गए। का हो भैया, अरे? कहाँ गायब होइ गए रहे बेटो तू? अरे हम चला गए रहे, दुइ मिला मिलन कहें चलाओ खेली। कहाँ गए रहे ते? अरे ते काहे मारत हरे बगरा? बैठ, बैठ, बैठ। देखा बाबू समझावत बाना रे, चला या तू आ रहे। छटक के काहे भाग गए हैं? छटक के काहे भाग गए हैं? खेले के मार रहन है। ए बड़का भैया, हम अनिल के भैया आ गया, बोला जी। हाँ, छिनारी तू जब देखा तब मार खाता मेरा भैया। अरे इधर बैठ, इधर। कहाँ रहा बेटवा, तू कहाँ चला गया रहा? अरे दुइ मिला गाँव नंग मिलेन, कहें चला आवा खेली जाए, फिर वही चले बिगाड़े हुए। आए का छोटको एक। इतना परेशान रहे हम, कब से हेरत हई तोका ही बैठी है काली माई के मंदिर, काली माई के भरोसा कइके, तू कहाँ चला गया रहा बेटवा? बतावत तो है खेले चला गए रहे हैं। रस्तवा में तोका नदी गाड़ू खेले जाए के बा। अरे मारा ओरा जिन। हाँ। अब खेले ना जाबे, अब तोरे साथे रहबे। अच्छा चला ठीक है, भले कराए गे बेटवा, चला दर्शन कर ली, चला घरे। चला दर्शन कर लो, मेलो देखू ना। कहाँ मेलो देखे तो हेराए गए है, तोरे में परेशान रहे। मेला देखा होता घरे, खेते में पानी लगा के तोरे चक्कर में हमसे यहाँ परेशान है। खेते में पानी लगावे क्या है? और का? तो ये के थे कौन कौन पे आया है? कौने दिन काम आई? चाटा मारे ही बाबू, और अब के हुरत तो उठ न पाई है। ये जौन कजरा लिपस्टिक लगाया है ना, मारे में कंटा भाई सब छूट गया है। चाहे ना करा जाएगा दे लो। ए, भैया, बैठा, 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 लड़ाई ना करा दोनों जने। तोरे मारा ना बेटवा हेराई गया, नबे करता हुआ तू। ई ज्यादा चंडाल है। बड़वार आए ना, बड़वार आए, मन एक तरह रहा, सबका लेके चला करा बेटवा। हथवा छटक के काहे भाग गए? ए ना बात बदमाशी करता, चला छोड़ा, जौन होई के होई के, दर्शन कर ले, चला घरे। चला दर्शन करा। हाँ। बाबा। हाँ बच्चे। हमार बेटवा मिल गया। जा भैया गोड़ छुई ले बाबा। अरे बाबा। जिया बेटवा, जिया, जिया। बाबा। हाँ। बाबा। आशीर्वाद दे दिया, फिर से हरा गया सरवा। बड़े बदतमीज हो यार तुम तो। का कहा था? टोपी निकल जाए बाहर। बच्चन कहा था कि आशीर्वाद दे दिया, हमरे भाइयों के फिर से हराई जाए। हाँ, तो चाहबे करत है नदी गाड़ी। पूरा हिस्सा पूरा हमका मिल जाए। हिस्सा पूरा में अबे इतना ना से इतना बड़ा ना बहन हिस्सा ले लागी। चला फिर कैसे होए फिर चली। चला दर्शन कर ली, प्रसाद उरसाद लेके आ रहे। चली अबे चाट चाउमीन खावे। पहले दर्शन कर ली तो। पहले दर्शन कइला, ओकरे बाद सब तोका हम खियाऊ। दीदी खाओगे बाबू? हाँ, सब खियाऊ। चला ठीक है, ठीक है, चला दर्शन कर ले। ठीक है, चला। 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 पंडित जी। हाँ बच्चा। अब आप पूजा कराइ दें। मिल गया ना? हाँ बेटो, मिल गया बाटे, बस अब काली माई के दर्शन कराए दा, मौसे जाई घरे, देर होता है। आओ, चला आगे बैठा। भैया रे, अगरबत्ती जलाई ला, सबका दई देत जा। दू दू ठी तू सबका उलाई ला, गदेलन का एक एक ठी दे। एकदम ठीक कहा था। पंडित जी, इनके कुछ ना मालूम है, एक एक अगरबत्ती ना दीन जात। चुप रहा। गदेला, तू जर जाबा बहिन। अबे जर जाबे, वो अब ले हेराने रहे, जर पड़ाका ना हुआ, जर गया अब। छुरछुरी हटे। लावा, जल्दी जलावा। फुलवा भूल गए पंडित जी। चला जाए द्या, अगरबत्ती ले सा बस। बड़ा गौर से लखा था। ये देखा ते माता जी जलावत हैं। अरे तो ना छोट है, छोट के तरह रह, उठाए के ना पड़े। तो का उठाए ने दे, जहाँ बैठा वहीं बैठा रहा। बड़का भैया तार टोपी नोच ले जा। बैठा रहा, बैठा रहा भाई, नोचा। भैया, दू दू अगरबत्ती तू सबके उलाई ला, और के ठीक दे पकड़ाबा। ले ननको। जल्दी करा, हमका बियाहे में जाए के है। ले। पंडित जी, कैसे पकड़े खोए? पंडित जी, आपको नहीं है? ये ले रुए। नहीं, हम सवेरे पूजा कैली नहीं। ले। ले, ले रुए। हाँ। दाहिने हाथ में अगरबत्ती ले ले। मंत्र उंत्र कुछ बोलबे? ऐसे, ऐसे ना जावा। मनाए सुनाए ले जा माई के। ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। बोलो काली मैया के जय। बोलो सच्चे दरबार के जय। अरे, बहुत अरे यार। बदतमीज है यार तू। चला, चला, ठीक है, फिर। पूजा करा जा भैया, पूजा करा। मनाए चुनाए ले अच्छे से। हमार भैया फिर से हरा गया है। का मनावत है रे ते? छोटकन भैया एक वो जौन चंडलवा है, वो हरा गया है। मेरा एक न्याय। भैया, भैया, इस तो आ बेटौना का कहत है? का कहत है? कहत है हमार छोटको भैया फिर से रह जाए। करे? नहीं ऐसे बाबू। कहत है? नहीं बाबू। चलो भाई घरे तोका बताई थे। इनसे सबके उस काम लेबे ना करते घरे तबे। पंडित जी, ये प्रसादो लाए, प्रसाद और लड्डू। प्रसादो चढ़ाओ जब भैया, तुम दोनों जने चढ़ावा। बाबा, हमरे ननकैन के एको लड्डू न देहा प्रसाद। अरे यार, प्रसाद सब में बांटा जात है। ननकैन के न देहा। भैया रे, पहले बात सुना, पहले माता जी के अंदर मंदिर में चढ़ाया जा, तब ये चढ़ाया। हाँ, जैसे कहबे पंडित जी वैसन हुए। हाँ, जा, इन्हन काम लखे आई, तू दोनों जने जा जल्दी से चढ़ाई के बा। देखे रहे ना। हम देखा तो इन्हें फिर हेराई जिए, जा तू। देखिए, में आए वाला है ना। इधर रहिए ना। वही तमचिया देव को सर दर्द क्या है? ससुर के नाती। बोल दरे नहीं चिबिल्लई। ले भाई, ये नारियल फोड़ दे। कहाँ फोड़ी? कौन लड़की तो आज ज्यादा बोलत है? ये ज्यादा बोलत है। बात सुना, एक टोपिया उठावा, ऐसे मारो धड़ाक से। ले। नहीं पंडित जी, का कहत हा? हम कहे शांत हो जइहें। ए, पंडित के ज्यादा ज्ञान है। पंडित जी, तू घरे जाऊ ना पउबे। काहे भैया? गाड़ी छोड़बे का? यहीं रहू जाबे। हियाँ तो हम रहबे करे थी यार सारा दिन रात। ला पंडित जी, हुआँ चढ़ाए देते। अच्छा, हियाँ कुल चढ़ावा पहले। अच्छा। चढ़ा दे पंडित जी। चला ठीक है, आओ बैठे, सबके कलाई उलाई बांध दे। ठीक है। कलाई बनवा लिया, ढेर दिन हो गया है बनवाए। हमरो बांध दा। पंडित जी। हाँ बच्चा। बताओ, आप बियाह कब होए? बियाह करे का उमर क्या है? अत्ता का हुआ? खेले कूदे के उमर क्या, बियाह कर बिया? तो का कर? एका मरता उरता ना का? नहीं, मारब दो तीन चपाटा तो खींच के। हियाँ लाओ, कलाई बांध दी जा। हाँ, पंडित जी, ला अच्छा कलाई बांध दा। बोला ना, ना बनबो न करब, चिल्लाया ना। बाबू भैया बनवावत है, हमहू बनवावे चाही। बैठा रहा, गम खा, तोहू बनवाई। ठीक है। मंतरो आवत है, पढ़बे कुछ? मंतर ना है पढ़ी हम, जान ला। हाँ, तब तो। कौन कलजुगा पंडित है तू? जय माँ काली, जय माँ काली। बांध है यार, पंडित जी लबर लबर करता है, जा। बहुत है। बांध दिन। ओ लड़के को बुलावा। जा भैया, बैठा। रह जा तू, गम खा। सबर करा, तोरे बांध। लबर लबर करता है तो ही। भैया, तो ही ना आके भागा था, हमका कतौ ना जाए देते हैं। जा भैया, से जा। जा पंडित जी, जा पंडित जी। भाई पंडित, लो, जाके आगे टोपी लगा के चला आए हैं। जी, आशीर्वाद देबे? बिल्कुल दे। जा। जा, तू बन्हाइ ला। पंडित जी, अगवा बैठ गए कि यहीं बैठे रहे? अगवा बैठे भैया, अगवा। देख गया, हम इधर बैठ गया यार, ढेर देर उधर बाबू, देख ला भैया, गिरा था हमरे ऊपर। सही बैठा बेटवा। अरे बचवा, तनी कहिया। जा देखा तब हम इनके पीछे पड़ रही। आओ, लाओ भैया, कौनो हाथे में बांधी? वही हाथे में बांधे, जौने माँ भैया सार हेराई गया। ई का कहता हो? कुछ नहीं बाबू, बैठा रहे। बान्हो। ए, या देखा सरवा के, एमे बिटिनी बान्हत हिन बे, बाएं हाथ में बनवावत आई। शांत रहा। पंडित जी, तू हा तो कुछ ना मालूम है, दाहिने हाथ में बान्हा तो जात। जौने में कहे उही में ते बान्हब, तू कहा तोरे मुड़वा का बे, मुड़वा में बान्ह देब, हमारे बान्हे के काम है। आज से इनके भैया ना बिट्टी कह बोलाऊ, बाएं हाथ में बनवाया कलाई। हम दीदी का बनाओ ना। हाँ। अरे। वो का है, मन करेला। तू सबे जहाँ देखा तहाँ लड़ाई झगड़ा करब चालू कर देता। ई लेरुआ तो है बहुत बेकार है, का समझावा तू। ई लागत दूध ज्यादा पी ली ना है, एका दूध ना दे पिए का। बाबू, ई बहुत देर से बोलता है उल्टा सीधा। बर्दाश्त करते रहे। बात सुनो। हो गया। पहले तू बनवा लो, ओकरे बाद हम बनवाई। बात सुना, तू सबको बहुत लड़ता है, एक किनारे बैठा पहले। बैठा उधर जा। चला हम का। हम ना लड़ी। बैठ यार। ढंग से बैठा यार। बाबू देख ला, भाई, बाबू, मार ना पाता सबका। हम देखा। हम बैठ, उधर बैठ। कहूँ आए ही लिया नहीं तो कसम भाई, ये मारब चालू कर दी। ले पंडित जी बांधा। बैठे बच्ची। बाबू देख ला, भैया रे ऊपर चढ़ा थे। चुड़िया ऊपर कैला। सीन इंजा आई हमरे पीछे। लबा लबा तू अपन चेला बना दे। कुछ नहीं। ऐसा चेला सा हम कबो ना बनाए पाऊ। ई चेला ना है। बस करी बच्ची? हाँ, बस करी। का बताई, सही सही पंडित के जानकारी ना, ना मनसेधू के बाएं हाथ में बनता, मेहरारू कुछ ना है इनके जानकारी, कब से पंडिताना करता तू? कई बियाह कराए चुके। कई ठे कराए यार? एक बियाह कराए है अमित के। और एक बियाह करावे क्या है इस्तियाक भाई के हमरे। पंडित जी। हाँ बच्चा। कहत रहे, हाँ। ऐसा कौनो जड़ी देते हैं, हाँ, हाँ। अपने महतरिया का, अपने बाबू का, हाँ, हाँ। ऐसा कुछ कह देत कि दोनों बेटौनन का ओढ़न का भूल जाते हैं और सारा मलबा पेल दे, तू कुछ दे लेते हैं। अच्छा बात सुन, आवा। हाँ। आधा जमीनिया हमरे नाम कइ दिया, आधा अपने नाम, और तोरे तीनों चारों भाइयन का, तोरे बाप मादारी का और दोनों भाइयन का कइ देत ही पागल। जाए चला जाइए अभी यहाँ से। अरे बाबा भोला जी, जल्दी चला, जल्दी, जल्दी, जल्दी दे। ऐसे लुकवाई दे, तू देख ना पावे। रुका रहा भाई, जांच के दिए, तू जांच के। बोला ना, ना जान जाइए। अब चलाओ तोरो बांध दे। ला बांधा महाराज। बांधे कहाँ तू? एक ठी और बांध दे ना। दक्षिणा ले। दक्षिणा देबे करब। बच्चा तो है बहुत चिबिल्ला है ना, इनका दूध ज्यादा पिया दीन है। कुछ यूं सिखा दिए, अगर आप फूंकत है। ना ही सिखाए ना। यो जाए करे सिखत रहन है। सिखाए उखाए कुछ ना यही। हथुआ एमुन लवा। ज्यादा टाइट के दाग आ जाता। टाइट गिर जाए, हम ना जाए टाइट गिर। कारे की रोज तरह लहार मारत है। शांति से बैठा रहा। जा। बाबू, भैया खूब ऐसे सिखाता है ना, लागत कुछ पंडित जी सिखाए हैं। कहो, ऐसे ऐसे का करता तू? वो हमरे कुछ दिक्कत है, ओकर तू कर ना बता पाऊ। एकरे मिर्गी आवल लागत है। हाँ, जौन समझ लिया। अब बाबू ओकर होश में रखे ना, उठाई दाई मारा भी। चुप रह तू। बाबा। हाँ भैया। देबे, कितना टाइम लगबे, जब अम्मा बाबू लिया के चला जइहें तब देबे। तू काम कहे, तू कह दिया, ते रुका रहा। ले। चुराई के देवा करत तो खुले आम देत है। ई या जान ले, हाँ। हाँ। एका अपने अम्मा के हाँ। दहिना गोड़े में बांधे, हाँ। हाँ। और बाबू के बायां गोड़े में बांध दे, हाँ। और जौन जौन छोटको भइवन है ना, उन्हन सारन के दुनो गटइया में बांध दे, हाँ। बस, बस। पगलाइ के टहर जइहैं यार, टेंशन काहे के लेता बाबा? ई थैली एका केउ देखा ना पावे। बिल्कुल धरा। हाँ, अरे यार बाबा, एमा जेबा नहीं ने। अंदरवा रखा, अंदरवा। जेब में धर सकी थी? बिल्कुल धरा, लेकिन गिरे ना भुइँ में। हाँ, तो कुछ तोहरो शर्त है? हमार शर्त तो है क्या यार? तो अपन शर्त तो बताओ तो हम अपन सिरजत ही। बात सुन, जब होई जे, तो चला आया यही मंदिर पे काली माई के, यही हम रही थी, ठीक है? और कागज लेके आया जमीनी के। अच्छा। जना आधा हमरे नाम होई जाए तुरंते। ठीक है। चला, रुका रहा, जनाया ना केहू का अपने बाप रे का। नहीं, नहीं, नहीं। नहीं, गड़बड़ाई ये। गड़बड़ाई ये, अभी चल, बिल्कुल गड़बड़ाए। तो फिर बाबा चली? चला। चली पंडित जी। चला भैया, चला। दक्षिणा उक्षिणा लेते हैं? नेकी और पूछ पूछ। दिया लेबे जरूर। कितना देई? दई दई 5100। 5100 बस, केउ लेबा? 5100 बहुत है। चला दे, हुज्जत करत है, दे पंडित जी। ला बड़ा। मलकिन, तू कुछ देबो? हाँ, दे दे पंडित जी। लावा। आशीर्वाद दे। जुग जुग जिया। चल दही बाबा। चला भैया, तोरा बाबू माई घर चला गए, तू चला अब। कहा तही बाबा? हाँ बच्चा। हमार सिस्टमो सही न करे रहा, कुछ तोहका दई देई नहीं तो कहबे कुछ देहत नहीं सरवा। लावा दे दे। हाथ मून के ले, हाँ। एहमा से कुछ बचाए रहे, अगली दाएं आओ, सारे का खर्चा दे दे, हमरे पास न रहे जा, तो। जा। हट सारे। अरे सारे। तू सबे गिर जा, हाँ, गोड़ तोड़। अरे। तोरे सबे के एक पैसा दिमाग ना। कमी है, कमी है, हमरे नहीं। चल पहले, चल। तू चल। हाथ मुँह तोड़ ला और कुछ करे तो वहाँ ना पाए। चल, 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 ना पाए।